पंडित, जितनी व्यवस्था कहे रहो, हम सब कइ देहे हैं। सब व्यवस्था होइ गई? एक कट्टी आलू ले आवन 50 किलो। अच्छा। और 1 टीना रिफाइंड ले आए। पंडित, हमहिन ज्यादा खाब। रहिजा बनाई दे पहिले, हमही पूरी पहिले। अरे तो हमहिन ज्यादा खाबे ना। अच्छा, तू ही खाई लिहू। अरे राम हो, राम हो, राम हो। सुबेरे उठो, सबसे पहिले पूजा पाठ करो, चाहे काम कौनो ना होए। पता नहीं का होइगा है, आज 6 महीना होइगा, कहूँ पूरी सुनाती नहीं ना। का जनी सब पंडित खवाऊ बंदे कई दिहिन। यतना बियाह गवन चलत है, कहूँ से झूठहूँ नहीं नौता आवत है। कौन दिमाग लगाई? हाँ, एक आइडिया बाय। हमरे आजा हरे जौन है पसेरी ढनगनावत रहे। ला वही ढनगनाई, अगर लड़ जाए तो जानो कहूँ से नौता आए, और ना लड़ा तो जानो 6 महीना बीत गया, हमें लागा 6 साल बीत गया, लेकिन कहूँ से नौता आवे के नहीं ना। लाओ पसेरिया लड़ाई, का पता कहूँ कहूँ से नौता आइन जाए। लेकिन पसेरिया पता नहीं कहाँ रखी है, घरा बना पता नहीं कहाँ धरी है। लाओ कौनो चीज मिल जाए, वही लड़ाई, का पता लड़िन जाए, पनौता मिलिन जाए, कहूँ आइन जाए, पूरी खाए मिलिन जाए। हाँ, ए, ई डब्बा लाओ, हमार का डब्बा लड़ाई, अब कहाँ हेरी पसेरी, लड़ जाए तो नौता तो आइन जाए कहूँ कहूँ से। लाओ, मिल गा डब्बा, यहीं रखी और यहीं दूरी से अंटियाई हमा। का पंडित, बड़ा हरदम झाड़न लाग रहा था। इतना बढ़िया हम दिमाग हियाँ लगाए रहे ने। कौन दिमाग, झड़वा जाए महान? अरे झाड़े एक जा डिब्बा में ना, दो दो डिब्बा लइके झाड़े। झाड़े नहीं जात हैं। बल्टिया नहीं दे होते हो? अब आई मारिन काम खराब कई दीन। कहूँ। अरे हम ई कहत है, एक डिब्बा में पूरे नाहीं परइया है, वो छोटा, ये छोटा, बल्टिया ले हो। अरे हमें नहाए नहीं जाए का है, कहूँ से पूरी सुनाती है, कहूँ तो डब्बा में पुड़िया खाबो? अरे पागल, टोक दिहू, आज तू टोक दिहू पहिले। का टोक दिहन? ई का जात रहन डब्बा डब्बा में लड़ावे, अगर वो हमार डब्बा में लड़ जाए तो पूरी कहूँ कहूँ से आई जाए, सुनाए पड़ जाए, कहूँ कहूँ नौता मिल जाए पहिले। तोहरो नीक नीक नौटंकी है। पहिले हमार आजा हरे ऐसे पसेरी लड़ावत रहे, अगर जाए के लड़ जाए पसेरी, कहूँ कहूँ से नौता आ जात रहा है, नौता मिल जात रहा। बैठो, बैठो। हे पंडित, फिर ला हमारी पहले लड़ाई। हाँ, तू पहले लड़ाई लियो। अरे लाओ, हमहू पुड़िया खाए के मन करता ना, का पता हमारे जुगड़वा लाग जाए। तू बैठा और हम लड़ाई दान, तू देखा। अरे तो ला, हम ही लड़ाई, तू बैठा देखा। हाँ, पुड़िया खाए तू ही जाबे करत हो। तो का भवा, हमहू के लेते चला, का कोनो दिक्कत बा? लो, लो पंडित, हम ही लड़ाई। लियो, तू ही पहले लड़ाओ। कैसे लड़ाई? ढनगना वही में लड़ जाए अगर, तो कहूँ कहूँ पूरी। हाँ, वो हमार लड़ाओ। लियो, गोड़ के धई दी हो। पूरी कट गई। अरे तो हवा चलती है, उल्टा ढनंगवा। लाओ, हम लड़ाई देखी, तोहरे चक्कर में हम लागे सत्यानाश कर लेबे आज। लियो, लड़ाई देखो। बैठो, देखो तू हमका कैसे लड़ाई थी। तुमका देखो? हमका ना देखो, हमा देखो, लड़त है कि नहीं लड़त है। आपन तो पूरी गंवाई दिहू तू। बस तू गंवाओ, पक्का है। अगर लड़ी गए तो कहूँ कहूँ से नौता आई जाइए, और ना लड़ी तो नहीं आवे, कहा जान लियो, बोहनी तू ही खराब कर दी। हे भगवान, ना आवे। 6 महीना होइगा, कहूँ पूरी सुनात नहीं, नहीं मनावे बैठी है, पूरी नौता ना आवे। अरे तो आवे तो हमारे आवे, ऐसे थवाए। तो तू तो गोड़ दिहू पहले ना आपन तू। दिमाग ना खराब करो, हमें लड़ावे दियो। ये हम पूरी चक्कर। लड़ाओ, लड़ाओ, कहीं ध्यान किया आवे। हाँ, बताओ, आवे, चार पूरी मिले तो एक पूरी तुम दे दिया भाई। का कहती हो? कहीं ध्यान, हे भगवान, आवे तो मारे तो कर कहो। कहती है, हे भगवान, ना आवे? तो बताओ। वो तुम्हें सुनाता हूँ पंडित। देखा उधर। आ सुनो पंडित, अगर लड़ गया एक चीज ध्यान दे लियो, अगर लड़ि गा, तो पूरी खा लिया थो। अब 6 महीना से इधर खाते नहीं, कोटा होइ गा होए कमजोर। अब पहले हम 46 पूरी खाई लेत रहने, अब तो 39-40 तो खाई लेबे। तो एक पूरी ओमन से मतलब आधा आधा मत, एक पूरी हमें ज्यादा दे दियो। हाँ, रुक जा, पहले लड़ा ना, पहले तू खाई लियो पूरी। अच्छा चल, लड़ाओ जल्दी। देखो, लड़ गए तो आए ना उठा। तो पंडित ना, हमार पेटवा थोड़ा लंबा बा तो। अच्छा, पहले लड़ाई दियो लंबा। ए डब्बा देवता, लड़ जायो, पुड़िया कहूँ से हमरे ताई नेउतवा ले आयो। लड़ गया, लड़ गया, लड़ गया, लड़ गया, लड़ गया, पूरी नेउता है, कौन कौन नेउता है, आ जाए, नेउता है, देखियो। पूरी पंडित हम ज्यादा खाबे, तोरे हिस्सा से। हमरे हिस्सा का खाबू? हमार पेटवा लंबा है तो हम खाब ना। एक काम करो, लाओ ये एक आध रोटी मुँह उठा ली, ओकरे बाद जौन है, का कहथिन, संझा के नौता हमें जाए का है, ये साहब अगर आ जाता हो। हमहू चलब लेकिन। अब तू तो गोड़ दिहु आपन, तुहार नहीं लड़ा है, तुहे ना मिले, हमके, अरे तो कहा थे कि, का कहती, पति पत्नी में आधा हक होत है, तो हमार चाहे लड़ा हुआ, चाहे ना लड़ा हुआ है। अच्छा चलो, एक आध रोटी ले आओ, का पता संझवल कहूँ कहूँ आइ जा, नहीं अब्बे आ जाए, कौनो पता थोड़ो बा कब जाए, चल, आई हम बैठा। हाँ, दुई कौर ले आओ, आज तो पूरी खाए के मिले, आज तो पूरी खाए के मिले। बड़े मुश्किले से आज 6 महीना बाद हमें लागत है पूरी का आशा बा, डब्बा लड़ाए लड़ी। अरे पंडिताइन घुसर गए तो लउबू, लाओ एक आध रोटी खाई ली, ज्यादा ना खाबे, बहुत दिन से पूरी के लागी है। अरे लाइत यहाँ लियो। अरे, ये कैसे लकड़ी होइ गए रे रोटिया? लकड़ी होइ गए? बैठो, बैठो, तू खाई लियो, काट के बैठो। हाँ। रुको, यसना हाथ डाल दियो बहिन। धोएन तो हथवा। ओ। तोहरा पंडित नीक नीक नौटंकी है। देख तो हमरे वहाँ पेट में चूहा कूदत है। अन्न देवता से बड़ा कौनो देवता नहीं। खाई लियो तू, खाई लियो। ले तुम। हुर लियो तू पहले। कब के रोटी आए रे? एकदम लकड़ी होइ गए बा। जय सीताराम। संझवल पुड़िया का पता आइन जाए, लड़ा है डब्बवा, आशा बनी है, कहूँ कहूँ सुनाए पड़े। लो ना, ना लगाओ, लियो, अच्छा तू खा लियो, लियो, लियो। नहीं, नहीं, पंडित का पेट भरा है। अच्छा, ले, ले। नहीं। यही सब्जी न दाल खा खा पंडिताइन जीव उबि गवा। आज बहुत दिन के बाद सुनात है पूरी, का पता आ जाए तो बड़ी मजा आ जाए। हमहू से बड़ी डाइन ठहर गई है, डाइन एकदम से। किया सब भूखा नहीं रही, लियो, तू खाई ले बेटा। हम संझा पूरी खाबे, अब रह दियो, हम खाबे नहीं करब। हमारी टूटी है, एकदम जुटी है यहाँ एकदम से। अच्छा, जाओ अंदर खाओ। जाओ खाओ अंदर, अच्छा। एकदम दानव ठहर गई। खावा? नहीं, खाइयो, तू हुर लियो। ला पंडित, खा लियो। नहीं, अब तू हुर लियो। जान लियो, आलू पराठा आया। अब ना खाब, अब ना खाब पंडित, अब ना खाब। हाँ। हे प्रभु, अब तोहरे ना आसरा हम पूरी के। भर के पेटवा। अरे तोहार भर के धुनकी, हमार भरे चाहे ना भरे। भकवासो, भकवासो, पंडिताइन भकवासो। अब तो हमें वही पूरी के आशा बा। हे प्रभु, बड़ी गजब का सब्जी है पंडित ना। भकवासत है अपना, और सब्जिया पूछत यहाँ स्वाद हमसे कैसे बाटे। जौन दरवा खान है, तो ना लागे, भकवास, भकवास लगा, पनिया पी ले तनकी भइले। आ का कहता, नहीं, तोह टोना लागे, तोहिन बाटे, तोहिन लगाउबा। हम जाई तान, तू खाओ। ना, हम ढल जाई थी। अरे पंडित, नौतवा खा चला, नौतवा हमको ले चला। तुम्हें तो हम लई न जाब नौता। चली देखी, कुछ कई ली, का पता संझा ले आई जाए नौता। अरे दाई, अरे, अरे दैया, हमार तो हथवा गोड़वा एकदम उठता ही नहीं रहा। आज यमराज आए सपने में, हमें तो झोरा में भर के लेके जात रहे। कहीं तो एकदम तुच्छ मानव पैदा होइ गए धरती पे। मानता जौन मान लिया थी, पूरे नहीं करतिस। हम पंडित माने रहन, खवावा नहीं। वही के यमराज प्रभु आज हमें याद दिवावे रहे। और कहीं अगर आप ना पूरा करो, तो हम तुम्हें आज उठा ले जाब। आज हम खब्बुद्दीन पंडित का नौता लेके जाब। वैसे खब्बुद्दीन पंडित खात ही बहुत, लेकिन खवावे के परे। हम यही लागे नौता लेके जाब, और काम बाद में करब। यही से हम ए गरीबी धाए बाय, हम आज तक समझी नहीं पायन। आज इन खब्बुद्दीन पंडित का पेट भर के खवायन और काल ही इन करोड़पति बनेन। वैसे में इतना खब्बू है कि पेट भरब बहुत मुश्किल बाय, लेकिन व्यवस्था होए कोनो तरह से, हम नौता लेके आज जाब। आज पंडित का नौता पहुँचाउब यही लागे। देखी तो पत्तरवा मा कवन नखत चलता है, काव नहीं चलता है। पत्तरो हमार दादा के राज के पत्तरा आटे, नवा खरीदी नहीं जात बाय। यह देखो, आज बुढ़ौनो के दिन जात बाटे। लागत कहूँ पूरी के आशा न होइ पाए, कौनो अउतो नहीं न देखात है। क्या बताई, नखत चलत है या चले वाला है अब। अरे पंडित भैया, पालागी। खुश रहो, खुश रहो। और फलाने भैया? बढ़िया है पंडित, तोहरे लगा आवा है। कहे भैया, क्यों सराद वराद करावे है? नाही यार, सराद नहीं करावे। तब कहाँ आयो भैया? तो हरदम वही सोचत हो, केहू न केहू मरे करे। तो कैसे आयो भैया? अरे हम आए ना, वो हमारे एक मानता रहा। हाँ। तो वही हो गए रहन पंडित। अरे बैठो, बैठो भैया, पंडित होगा। हाँ, हाँ, बैठो, बैठो। वही तो आवा है। बैठो, बैठो, बैठो। तो वही पंडित का जाई मिलता था आई। हम सब बढ़िया है? एकदम बढ़िया है, मस्त। तो कहिया खवाओ था भैया? और हमार तो मन रहा आज ही चला, तो ज्यादा सही रहा। अबही टाइम बाय काफी। चलो, तुहार बात यह है, तो आज चलब हम खाए हुए। ठीक है? हाँ, आज ही तो ठीक रहा। एक टीना रिफाइंड मंगाई लिहो और होइ जाए। अच्छा, एक टीना पूर होइ जाए? हाँ, एक टीना पूर होइ जाए। सब व्यवस्था हम पूरी करेंगे। क्या भैया? हाँ, पंडिताइन, लेके आवा हम। अरे, काहे ना मिले? आ जाए वही में। वही तो हम सोचन, वो एक टीना के बात की ना, तो हम कहा कि हम ना उतर चलबे। नहीं पंडिताइन, नहीं, आ जाए वही में, एक आध दो पूरी तू खा ली। एक आध दो पूरी हम ना खाब। कई ठो खाबो, आधी? आधी नहीं, मैं जितना पेटा में है उतना खाबै। कौनो बात नहीं, दोनों जने आओ, आ जाओ, बनाओ देबो। बढ़िया। हाँ, अपने भरे तो बनौबा करब। उधर चलो, उधर चलो। अरे नौता हम ले लिए दियो। इधर बैठो आके, हम घुसर गए तू आके। नौता वह हमें दे आवा है, तुम्हें नौता दे आवा है। तोहरे घर का तो हम होई, तोहरे पंडिताइन होई। अरे घर से का मतलब है भैया, सुनो हमार बात, इनका कहा दियो कबड़ कबड़ करे दियो, अब हम आई धान सो के रे। अरे नहीं पंडित, कौनो बात नहीं है, पंडिताइन गले है, बनाए देंगे, थोड़ा जल्दी हो जाए। अपने घरे निकालिए पंडित, अपने घरे निकालिए। का बात है रे? कुछ नहीं पंडिताइन, मानता रहा कि ना पंडित खवावे है, वही बड़ी परेशानी रही घरा। आज सपने में देखा। तो फिर मानता नहीं, चाहे पंडित हो चाहे पंडिताइन, बतिया तो एक है। तो हम दोनों मिले तो कहीं कहा ना, दोनों मिले खा लो आज। अरे, जइहे तो फालतू ड्रामा हुए। हाँ, ये जइहे ड्रामा ना हुए, ये जइहे ड्रामा ना हुए। हाँ, हमरे के ड्रामा काहे हुए पंडित? हमका दिया है नौता, वहाँ जाए परे पत्रा सत्रा दे के पूजा पाठ करावे परे। हाँ, ये सही रहे पंडिताइन। दोनों जने आवत बढ़िया रही। तू इनका फालतू में नौता दियत हौ, और अब्बे हुआँ चलिहैं, अब्बे सब अपन हुरि लीहैं। अरे पंडित परेशान ना हो, आधा किलो आटा पिसाए हैं। तो आधा किलो में केका होए भैया? 45-46 पूरी तो हम अकेला दबाई जाई थे। आधा किलो में ना होई। ये काहे के पंडित कहाँ ले चलो? आधा किलो कम से कम 50 पूरी का। हाँ, यहाँ सुना कर रे, नौता बड़े 6 महीना बाद आवा बाटे, हमें लागत आज यहू न नसीब होए तो। और पंडित तुम्हें कितना लागे, कई पूरी? भैया, हम ज्यादा नहीं खातन, 45-46 पूरी में हमार पेट भर जात है। बस। और वो मतलब इनके हितवा का आधा हमारा। हाँ, आधा तो तोहार होबे करत। अच्छा, एक काम करो, जतरा कहबो हम व्यवस्था कर दिया, लेकिन दोनों जने आयो और लड़ाई ना करो, ठीक है? चला भाई। हाँ। हम चला, हम चला। अरे चलो, चलो तू, चलो भैया तू, अब हम तैयारी बनाई था। दोनों जने आयो, ठीक है? चलो भैया, तैयारी करो फिर, जौन है। पूरा तब सामान लेके आई। हम चला। नौता हम चला। नौता हमका दे आवा रहे, बीच में फाट परी हैं। हम चला, हम चला, हम चला। अच्छा, देखो, लोटा वोटा हुए, गिलास उलास लाओ, हाथे में लियो, चली। तब तक चलो, वहाँ व्यवस्था तो बनावे पड़े। अरे लोटवा नवा मांग ले हो, दिमाग लगाओ, घर का लोटा लेके जइहैं। हाँ रे। वहीं पियो, बस उठा लायो। हाँ, जजमान। पंडित होई के बुद्धि काम नहीं करता है। ये कहे कि हम को ले चलो। 6 महीना बाद नौता आवा, हम आपन सब जजमानी भुलाई गए। एक काम करो, सुनो बताई, तू हुआँ जाओ ना, और जाबू थक, लाओ हमें लोटा दियो, हम जाई। की लोटा का? तो कही ध्यान हुआँ लोटवा नवा नहीं लिहो, यही कही कि हमें ले चलो। धीरे धीरे बहुत कुछ असूल लिए भाई। अच्छा ठीक है, हमें याद होइगा। एक काम करो, हियाँ ना बैठो, जाओ अंदर, लूक चलता है, और हम चली तहाँ, तो तहाँ पूरी ले होबे, और पैदल में जाओ। नहीं, तो रह दे पूरी लाओ, ठंडा हो जाए नहीं। यही घामवा में करिया हो जाबू, धूप होती है। तो हम बहुत सुंदर ही नहीं। 6 महीना बाद पूरी सुनानी है, आते कर कर लगाए बाटे। चलो, चलो। चलो। तैयार ना हो पंडित, ऐसे निकल ली। हाँ, चलो, हुआँ सब व्यवस्था तो करे पड़े अपने सबका। आवा रहा बेचारा, हमका नौता दिए या ना उठा गोरा बाने ना। गठरी बांध के लाओ। देर तो नहीं आता, काम का। तुम्हें कुछ ज्यादा ही सुनाता है, चलो। ए पंडित, यका पहिर चली ठीक रहे ना? यका उतार दियो, कहूँ राही साही में गिराई दियो तो। अरे, यहाँ से तोहार बेइज्जती ना हुए, दिमाग लगावा करो। अच्छा, चलो। मने के पंडित के मेहरारू है या पंडिताइन, और कतना बड़ा पंडित सोनवा का हरवा गढ़ाए हैं, लेकिन तोहार बुद्धि है पंडित है के काम नहीं करे। अच्छा, चलो, चलो पंडिताइन, चलो, 6 महीना बाद पूरी आज सुनानी है, दिमाग हमार लागत फेल होइ गया है। चलो। ठंगुरा बाज गई ने नहु, नौता दई के हमका गवा, ते नहु, एनहु को लइके जाओ, एनहु को लइके जाओ। कैसे निकल ली? आओ पंडित, जल्दी जल्दी। हाँ, तू पहले चलो। अरे जल्दी जल्दी चलाओ। तू तो पंडित अन्ना से लड़े लागत हो। रुको, अच्छा। गोहराओ, तू ही न गोहराओ। हाँ, अबहीं ले अगवान नहीं ना, आगे आगे भाग रही ना, गोहरा पर तब। लाओ, हम गोहरा ली थी। नवरिया ना। अरे भैया, आइ गएन हो। का जनी कहूँ चला गा का? अरे भैया, आइ गएन खाए हो। अरे पंडित आइ गयो, आओ, आओ, बैठो, आओ। तोहरे इंतजार में बैठा रहन भाई। बैठो पंडित, बैठो। पंडिताइन बैठो। बैठो, बैठो। पंडित जतनी व्यवस्था कहे रहो, हम सब कइ रहे हैं। सब व्यवस्था होइ गई? एक कट्टी आलू ले आवन 50 किलो। अच्छा। और 1 किलो रिफाइंड ले आए। पंडित, हमहिन ज्यादा खाब। रहिया बनाई दे पहिले, हमहिन पूरी पहिले। अरे तो हमहिन ज्यादा खाबे ना। अच्छा, तू ही खाई लिहू। और पंडित ना, बहुत बढ़िया करे जौन पंडिताइन का लावत नहीं रहे, हम कहन ले आओ, बहुत अच्छा काम भा। हाँ? नहीं तो आज बेकार हो जाता है। काहे भैया? चक्की गए हम वहाँ लेके। हाँ। तो चक्की आज बंद बा है। उगा रहा कहूँ नौता भी आए हमार। अरे तो दूसरे चक्की बताई दिए। नहीं, पंडिताइन यक्के चक्की ही लागी बा है। अच्छा। तो हम कहन पंडिताइन आवत है। लागत है पंडित कैंसिल है बा का? नहीं, पंडिताइन कैंसिल ना होई, व्यवस्था तोहार है, जतवा गड़ा बा ना, और तू अब पीस लिहू। अच्छा। जो फोन आवता है, देख ली। बताओ, तुम्हें पिसाई ऊपर है। हेलो। एकदम फालतू ना पंडित। हाँ भैया। अरे पुड़िया कौनो। अच्छा, अच्छा। धनवा खाए का है। अरे आज हम पंडित वंडित खवावत रहे हैं। हम ना खावे, ठीक बा, लेकिन हम पीसब कूटब ना, उससे अच्छा हे पंडित। अच्छा, बहुत जरूरी है। उनके पास कोनो वो है दिक्कत तो ठीक है, अब हम गोहूँ देखो, चला जाए। अब आई आज थे। ज्यादा मिल जाए। अब हम आई था ना। हाँ, ठीक। मामला कर्जेदार का कहना है। पंडित, एक बहुत समस्या होइ गई। का हो गया भैया? अरे पंडित, एक जने व्यवहारी है ना, हाँ। उनका आज परीक्षा बा। हाँ। और कहत है, "आओ भैया दवाई ले चलो, नहीं हमारी परीक्षा छूट जाए।" तो तू दोनों जने एक काम करते हो, आज लौट जाते हो और दूसरे दिन आ जाते हो। लियो, वही के तोरे चक्कर में कौनो काम करत रही तो तुहरन कुतुरे ही गड़बड़ान है, काम नहीं गड़बड़ात ना। हमारे कुतुरे का गड़बड़ान है? जब हम कहत रहे ना, हमें जाए देते, तो हमें जाए दे, लेकिन कौनो काम हो तो तुहरन वजह से सब गड़बड़ात है। हमारे वजह से नहीं गड़बड़ाता है। एक दाई डिब्बा लड़ा रहा, एक दाई नहीं लड़ा रहा, एक दाई गए नौता दे, एक दाई जवाब दिन, वैसे के वैसे तो भावा है। काम हमारी जाति भा है। हमार डिब्बा लड़ा रहा तो हम ही के तो गए रहे नौतवा दिए। ये तोहरे वजह से कैंसिल होइगा, तोहार नहीं लड़ा रहा है। नहीं, नहीं पंडित, तोहरे सबके वजह से नहीं कैंसिल। वो आज परीक्षा पड़ेगा, बहुत इमरजेंसी, हमें पहले से पता नहीं रही। ये होइगा नौता, ये कहत है ना हमका जाए दे। अगर हम अकेले आओ हो तो शायद हमें खाए के मिल गया होता है। हम उपासन रही। 6 महीना बाद साले पूरी मिले यार। अच्छा पंडित, लेकिन हमें बहुत देर हो गई है और उस वही काल आ गए। चलो। चलो, 6 महीना बाद आज पूरी नसीब भई रही, वो आओ सब कुछ चले गए, मेरा जाते।